देखो ललकी घटर घटर दरुइया पियत ही। अब का होई बाप, ई कहाँ पाई गवा? लागत है झिनकुआ कहूँ रखे रहा, ई पाई ग पियत ही। अब का होई, अब्बई नसाई जाई। अरे ललकी, ई का पियत हिस रे? का होए मोटकी? का होए रे मोटकी, चिल्लात हिस? हम टानिक पियत रहन, टानिक। हाय रे बाप, नसाई गई, अब का होई? हाय रे दादा, हमार पतोहिया नसाई ग, दरुइया पी लिहिस। कोरा छोड़ी दे बलम, हमरे लागे सरम, हमरे लागे सरम। कोरा छोड़ी दे बलम, हमरे लागे सरम, हमरे लागे सरम। अरे ललकी भतार काटी, तै नसाए गईस। चल नहाए ले दादा, मरी जाई अभी। देखो कैसे नाचत ही, ई नसाई गई। मोटकी भैंसिया, तोका हमार नाचब नाहीं नीक लागत है रे मोटकी भैंसिया? हाथी कस मोटान है, हाथी के सोड़वा। अरे हम तोर सास होई रे, तै सास के ऐसे ही कहबे, आ? तै पतोह हो, पतोह खारा, सास का ऐसे नाहीं कहा जात है। ए मोटकी, जा भाग यहाँ से, हम जाते अपने कमरे में सोवे। के जाने का होई कि हमार देहवा भर नाचत है, गन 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 करत है। के जाने कौन मेर होत है, को हमार देहवा कौन मेर होत है। ला जाई अपने कमरे में लेट जाई, सो जाई आराम से। मोटकी चिल्लान करी। बतावा बहिनी, अतना नसाई गई पतोहिया हमार, अब का करी? अरे वो कलीवा, कलीवा रे। अरे का हुए अम्मा, का करे गोहरावत हो? अरे कलीवा बिटिया, एका खातिर गोहराई थन। तहार भौजी दारू पी लिहिन, नसाई गई, गई अपने कमरा में लेटे। अब बतावा, सुबेरे के 8 बज गए, अभी चाय नाय बना है, तो तनी चाय वाय बनौते पिया जात। अब ओकर कौन है, वो दारू पी लिहिस, के जाने कहाँ पाई गई, सिसिया पी लिहिस। लागत है तोर भैया वहीं पी के रख दीन, भुलाई गए, और पाए के दरुइया पुल पी लिहिस, नसाई गई, गई अपने कमरा में है। अब यही नाचत रही, उल्टा पुल्टा बकत रही, मोटकी मोटकी हमें कहत रही, वो नसाई गई। तब जा बहिनी तनी एक कुल्ला चाय बनाए लाओ, पी लिया जाए, नहीं खराई हो जाए हमरे सबके। अरे अम्मा, हम चाय वाय ना बनाए देबे, तू अपने पतोहिन के यहाँ बहुत मूड़े बैठाए हो, हम चाय वाय ना बनाए, जा अपने पतोहिन के तू चाय बनावे पियावे, हम चाय ना बनाए, हमरे बस के ना है चाय बनावे के यहाँ। अपने पतोहे कतना बढ़ाए देहिन है। अरे बिट्टी, एक कुल्ला चाय बनाए में कौन परेशानी, जाओ धई दियो, चूल्हा बार दे, होई जा, हाले पी लिया जाए। हम एक बाजी कही दिहन तो कही दिहन अम्मा, हम चाय ना बनेबे, हमरे बस के ना, जाओ अपने पतोहे के तू चाय बनावे। अपने पतोहे के बहुत दुलार करत हो, अतना दुलार करा ना जाते पतोहे ने, जा को तू चाय बनावे। ई तो मोर बिटिया ई एक काम नाय करती, पता नहीं कैसे एकर ससुरे बसर होई। बता हाल, ये कुल्ला चाय बनावे के नाय बनाई, भाग गई कालीवा। अरे का भा अम्मा, यहाँ काहे खड़ी हो? अरे झिंगुर बेटवा, का करी, तहार जन मेहरिया ही दारू शीशी पाई के दरुइया कुल पी लीस, नसाई गए। अरे अम्मा, अरे मेहरिया हमार दारू पी लीस, ई कहाँ पाई गए दरुइया? हाँ, ई हमें लागत है झिनकुआ कहूँ पी लीस, अब वहीं धई दीस, उ पाई के पी लीस, जानिस वही की टानिस हुए, वहका टानिस से तो पेट भरत ना है, हमसे कहिस रहा टानिस लाओ पी ली, हम लाए ना है, जानिस वही की टानिस रखा उठाए के पी लीस, लाओ जाई देखी तो। अरे झिंगुर बेटवा, वहाँ ना जाओ, यहीं गोहरावो, नहीं हुआँ जाबो तो अकेले पाई तो धोखा मारी, अठेना रहबो तो हमरे सबके वजह से नाय मारी, नहीं हमहू से बोलब। और तुम्हें नीबर पातर हइये हो को अकेले पाई तो खूब मारी तुम्हें, तो हुआँ जाओ ना, यहीं गोहराओ अपने मेहरिया। हाँ अम्मा, ठीक कहा तू, लाओ यहीं गोहराई। अरे मलकिन, मलकिनिया रे, हियाँ आओ। ई मोर मनई का करे हमें बुलावत है? लाओ जाई सुनी देखी का करे बुलावत है। अरे झिंगुर बेटवा, तहार मेहरिया दारू पी लिहिस, हम्मे एतना मोटकी कहिसी, अतना हथिया कहिसी, जौने पाइसी उल्टा पुल्टा बक्कीसी। कुछु हम नाय बोलन है बेटवा, का करी, दारू पी के नसाई गए, हमें मोटकी भैंसिया सब कही डारिसी आज। अरे हम ओकर सास हुई, हमें ऐसे नाय कहे चाही, लेकिन सब कही डारिसी। अच्छा अम्मा, तू चिंता ना करो, हम अब्बे आवे दे पूछी थन वका। अरे ई का? ई तो महतारी पूता कुछ बैठ के सलाह करत, कुछ हमसे गलती तो नाई होई गई? आय, अरे हाँ, कहो आज हम तो सोई के नाई उठन ना। अब का होई, तो 11 बज गए। हम उठबे नाई कि हम सोए के जानी ना पाएन, एसी चलाई के कमरा में सोई गए। और जानी ना पाएन कि कब सुबियर होई गए। यही खत्ती लागत है महतारी पूता गुस्सा ने, अब का करी। अब तो हमार भूत उतार के तो छोड़ी मोटकी। का रे मेहरिया, तू हुआँ काहे खड़ीस? बता ते हमरे अम्मा कहे मोटकी काहे कहिसी, हाँ? तोर कमाई खाती हमार अम्मा, काहे ते मोटकी कहिसी? आ? नहीं तो हम मोटकी का करे कहन है? बतावा हाँ। अरे हम सासू अम्मा कहीं अतना देवता खान मानित हन, उन्हें मोटकी कहावे? ऐसे ना, ऐसे उतना मजाक ना करो, सही सही कहा, उतना है तो सुआओ ना। जवन बात का घुमावे फिरावे कोशिश करत हो ना, हम सब जानित हन। ऊ मार मार तोहार मुँहा पीछे घूम जाई। तू हमरे माई के मोटकी काहे कहिउ, काहे भैंसिया कहिउ, हाँ? और चाय सुबेरे हमार माई चाय बनावे कहे तो चाय नाहीं बनाइउ, काहे नाहीं चाय बनाइउ? अतनी जून के तो सोई के उठी हिउ। अरे नाही बाबू, अरे हम रतिया के रही, पता नहीं कैसे कौन टानी सुई रखा रहा भैया के अलमरिया में, हम गए वही में चाबी गिरे, तो हम चाबिया नहीं पाएन, तनी सी पाई गन, ओके जाने को मैं रहा तनी सी पी लिहन, अब मुड़ो ओड़ो हमार नाचे लाग, हमार कुछ देहिया में नहीं कब्जा में रहा, अब गए लेट गए, सोई गए, हम जान नहीं पाए कि कब सुबेर भा। अम्मा के हम कुछ नहीं कहने उल्टा पुल्टा। का भौजी, सोई के उठ परिउ? आज बहुत जल्दी सोई के उठ परिउ। यह देखो दहीजार, यही के अलमारी में गेन नहीं है रे, कुछ रखे रखे जाने का पी लिहन। और वही खती हम चार बात पाए थे दहीजार, रुक जाओ, तुहका तो बाद में तुहसे निपटब, पहले ये महतारी पूतो से निपटे, ये तुहसे तो हम बाद में निपटब। का रे झिनकुआ, ते दारू पीस रहा, ते बोतल नहीं बहाइस रहा, तो बोतले में दरुइया भर के दे दीस रहा का? तोर भौजी राती के दारू पी लीनी इतना, अब एक दिन तक सोए के नहीं उठीन ही, इतना दारू पी लीनी। काहे ते नहीं पिए थे? पिए थे घर में काहे दे दे, उठा बाहर नहीं पाइस रहा। खरीद खरीद सब दारू लाए लाए घर में गाजे रही है, चाहे जौन पी लिए। ओका पढ़े लिखे तो ही नहीं, कुछ पता ना है कि दारू होए कि टानिस होए। जाने से टानिस दारू पी ली सी। अरे अम्मा, तो हम का करी? भैया कहिन ना आधा शीशिया पी लियो, आधा धई दियो, हम पीबे। तो भैया पता नहीं ना पीन हुए, हम धई दिया ना पी के वही, तो भौजी पी ली ना अपन, तो हमार कौन गलती है? अरे दहिजा, नहीं के तुका बतावे ना चाही कि दारू हुए। बतावा, हम जाने टानिस हुए, हम तो पी लियन कि नीबर पातर हम मोटाई जाबे। तभी दारू घर रखे तब हम कही हमार मुड़ो काहे नाचत है। हम दारू पी लियन जानी ना पायन। हरामजादउ नहीं का, जौन तोहरे सिर पर भूत सवार है ना, सब भूत उतार लेब तोहार। ऊ मार मारब ना, भूत सब नीचे उतर जाई हैं। तोहरे सिर पर बहुत भूत सवार रहत हैं, दारू पियत हैं। ये पढ़े लिखे ना है, उन्हें कुछ पता ना है, पूछ नहीं पाए थे कोई से नहीं कि दारू है कि टानिस, दारू ना इन्हें पता है, हरामजादउ कहीं हैं। अतना मोट हो और का घर फरबो, कितना मोट होइ जाबो। अरे बेटवा, ई हमार तुलना करत ही, कहती तोहार महतारी मोट ही तो हमहू मोट होबे। ई हमरे चक्कर में ही। अरे ई नाई जानत ही कि हम अपने नैहर में से हमार शरीरिया मोट है, घिउ दूध खाए मोटान हन कि दारू शराब पिया हन हम। हम टानिस कब्बो नाई पीत हन, हम घिउ दूध अपने नैहरे खाए हन, तो हमार शरीरिया नैहरे से बना है, ये ससुरे आए के नाई बना है। तोहरे एकदम टिटिहरी के हम नैहरे से नाई आयन हन। ये आई ही बड़की टानिस पिए वाली बनी, टानिस पी के मोटाई हैं ये। मोटाई का करी है, घर फरी है, इनके कौनो सहूर नाई है। तब बतावा हाल, 11 बज गए, अभी खाना तक ये नाई बनाई ही। अरे अम्मा, हम आज गलती होइ गई, नाई उठे, नाई उठन, तो तोहरे बिटिया रही, कल्ले बिटिया काहे नहीं कही रहा बना लेती? खाली खाई से जाना थी, बनाए नहीं जाना थी, एक टाइम बनाए खवाए देती। अरे हमार नाई जान पाए, हम जाने टानिस रखा है, तो हम पी ली, हम दारू रखा रहा, नसाई गए। अब हमें का पता हो का हो का ना है, ये तोहरे घर पर बेवड़ा है, दरुहा सरपहा है, तो हमार कौन गलती? हमरे नैहर में कोई पीते नहीं है दारू शराब, तो हम जानते नहीं कि दारू हो के टानिस से उठाए पी ली है ना, हमार कौन गलती है? हाँ अम्मा, बतिया तो वहू सही कहा थी, ओकरे नैहरे दारू वारू तो कबो पिया नाहीं जात रहा, ओका का पता रहा। तो कम से कम कल्ली बहिनी रही, ओसे कह देतू चाय वाय बनाई देत, खाना बनाई देत, आज रोजे तो कम से कम बनाई सकत रही। अब ओसे काम नाहीं करावत ही, शादी ब्याह होइ जाई तो के जाई ओकर ससुराल खाना बनावे, आए? कोई जाई ओकर साथे? ऐसे वरहना सुनबो, के ओकर साथी बनी? खाना पानी बनवावा करो, काम धंधा करवावा करो। हाँ बेटवा, सही कहा तो। हम कल्ली से नहीं गोहरायन, कहेन जे चाय बना दे, कुल्ला पी ली, तो नहीं बनाई सी। कल्ली बहुत हरामी न, ओका मारे के परी भैया, का करी, सज्ञान होए गए, नहीं बोलत रहन, लेकिन अब डांटे बोले के परी। जब काम धंधा ना करी तब ससुरे जाई कैसे करी, कैसे ओकर बसर होई? ठीक है भैया बाबू, आप लोग का हमार वीडियो अच्छा लाग होई तो लाइक किहो, चैनल पे यहाँ नए हो तो सब्सक्राइब किहो, और कमेंट करे तो बिल्कुल ना भूलो भैया, कमेंट करके जरूर बतायो।